उत्तर प्रांत के अवधी समाचार बुलेटिन मा आप सबके स्वागत है। उत्तर प्रदेश के बहराइच जिला के पांच प्रमुख खबर। 20 दिन मा जले तीन ट्रांसफार्मर, हजारन लोग भये परेशान। बहराइच के मटेरा से खबर है कि लगातार गांवन मा लगे ट्रांसफार्मर जलि रहे हैं, लेकिन समय पर ट्रांसफार्मर बदले नाय जाए रहे हैं। सूत्रन के हिसाब से देखा जाए तो विभागीय अधिकारिन के लापरवाही से जनता परेशान है। डीएम साहिबा किहिन रेशम पार्क के दौरा। रेशम उत्पादन का बढ़ावा दे खातिर जिलाधिकारी मोनिका रानी कल्पी पारा मा बने रेशम फार्म और रेशम फार्म विभाग के निरीक्षण किहिन। आम जनता यह के बारे मा ज्यादा जान पावे, यह के लिए वे डॉक्यूमेंट्री चलचित्र बनावे के निर्देश दिहिन। उनके कहना है कि रेशम उत्पादन के बहराइच जिला मा बहुत संभावना है, यह का अधिकारी और किसानन मिलके आगे बढ़ावें। तिरमोहानी घाट पर बिजली से चालित शवदाह गृह के निर्माण के मांग कीन गए। स्वर्गधाम सेवा समिति बहराइच द्वारा तिरमोहानी घाट पर जगह के कमी और अंत्येष्टि करे आवे परिजनन के होए वाली सुविधा का बढ़ावे खातिर स्वर्गधाम सेवा समिति द्वारा प्रशासन से बिजली चालित शवदाह गृह निर्माण के मांग कीन गए। समिति के अध्यक्ष अशोक मातनहेलिया द्वारा बतावा गवा है कि जिला अधिकारी द्वारा एक प्रपोजल भेजा गवा है, लेकिन उ अभी ठंडे बस्ता मा चला गवा है। तो उनके मांग है कि सांसद और विधायक निधि के साथ साथ एमएलसी निधि से यह के निर्माण करावा जा सकत है। समिति यह के प्रयास खातिर एक सामूहिक बैठक किहिस ही। जिले के एक और खबर है कि जिले के कई थाना प्रभारी का एसपी कार्यालय से तबादला के आदेश आए गवा है, जेहमा प्रमुख रूप से रुपैडीहा के थाना प्रभारी का मोतीपुर थाना, मोतीपुर थाना प्रभारी का फखरपुर थाना और फखरपुर थाना प्रभारी का डीसीआरबी भेजा गवा है। कोतवाली देहात के प्रभारी का रुपैडीहा भेजा गवा है और डीसीआरबी प्रभारी का कोतवाल देहात बनावा गवा है। और अंत मा एक दुखद घटना है। खबर है कि नहर मा हाथ धोवे गई एक वृद्ध महिला के पैर फिसल जाए से डूब के मौत होइ गए है। हम अवधी बुलेटिन मा ओके लिए शोक प्रकट करित है और अगले अवधी बुलेटिन के लिए इंतजार करा जाए। फिर जल्दिन हम आप सबके बीच होइबे। और चैनल का अगर अभी तक नाय लाइक कीन गा है, नाय सब्सक्राइब कीन गा है, तो सब्सक्राइब कै लीन जाए। यही मेर के एक अवधी मा अपडेट पहुँचावे के एक पहल जौन कीन गए है, वह का एक बल मिली।